मैं एक गांव में आया हूँ नरवा पार, जो कि क्या बोलते हैं, इन बच्चों को परेशान कर रहा है, एक जानवर काट रहा है। और हर एक जगह भड़रा वड़रा, तिलक के पुरवा, कुड़वार बाजार में हर एक जगह ये फैल चुका है, जिला सुल्तानपुर। भैया बताओ, एक जंगली जानवर बच्चों को क्यों काट रहा है? भाग जाओ बच्चों, भेड़िया निकल चुकी है गांव में, बाहर मत सो, जल्दी जल्दी यहाँ से हटो। भेड़ निकल रही है, जल्दी ना आए तो खा लो, भागो भागो। भेड़िया को मार डालूंगा। अरे काट लेगा। गांव में निकला भेड़िया सुल्तानपुर जिले में, देखो गिधारे भाग रहे हैं, गिधारे लोग। अरे भैया रुका, एक ठी बड़ा लड़का होता है, पूछत है। आपके गांव में भेड़िया निकली है, आपको कैसा लग रहा है? आपको डर नहीं लग रहा है ये? हम गांव के लड़के हैं, डराते नहीं हैं। अच्छा। हम घर में झाड़े कर लेते हैं, लेकिन डराते नहीं हैं। ओहो, चलो ठीक है। आपके गांव में कितने लोग को काटा है भेड़िया? भेड़िया अभी किसी को नहीं काटा है। हैं? तो कौन हौफा उड़ी गा है भाई यार कि इनके फलाने गौनम काट लिहिस यार, पाँच ठे सियार। सियार? वो एगो खो सियार होए यार। ई का हौफा यार, पूरे सुल्तानपुर में अपने उड़ी गा है कि का बोलत है, कहूँ का भड़रम काटत है, कहूँ तिलक के पुरवम काटत है, कहूँ नरवा पार में काटत है, कहूँ तिवारीपुर में काटत है, कहूँ कुड़वार में काटत है, कहूँ बीपी इंटर कॉलेज के लगे। बतावा, ई का वा सुनात है? हम बतावा एक तो का करे राती में जब सब उ पेशाब करे उठा था, एक ही ले टार्च, हाँ। ले एक ही लाठी, हाँ। तो सड़की वो निकले पेशाब करे। अभी सुने नहीं भेड़िया किसी को काटा? हम तो नहीं सुने। अभी नहीं सुने? नहीं भैया। अरे पूरे तुम्हारे यार, पूरे जिले में फैल चुका है, भेड़िया काट रही है सबको, और तुमको पता नहीं है? हम नहीं भैया, हमें तोरे गांव में नहीं आया? नहीं भैया। अरे यार, पास के पड़ोस में यार, भड़ाना में काट लिया है यार।